वाह सुखे बेटवा, मानि गएन, हमार पूरा गुण ढंग तू सीख लियत हा। अरे छेदी काका, सीखब काहे ना हो, 8 साल होइगा तोहार चेला बने, अब अबहीं तक ना सीखब तो और कब सीखब? बहुत अच्छा सुखे बेटा, बहुत अच्छा। बस ऐसे लाग रहा, बहुत आगे जाबा, बहुत ऊपर जाबा तू। आज जौने मेर बनवरिया के सारे चूतिया बना के 2000 रुपया ऐंठी लेस, सारे हमारा दिमाग नहीं काम करिस। बस काका, ई सब तोहरे दिमाग के आ खेल जान लिया, तुहिन से सब कुछ सीखत हई। अच्छा छोड़, चल बजारी पहिले कुछ खावा पिया, सारे 2000 रुपया कमाए है। अरे छेदी काका, खाया पिया बाद मा, पहिले चला बियाहवा के ताईं अपने एक ठी टोपी खरीदे के बा। ऊ का कहत ह, का मौरा और सोफा ओफा बढ़िया। चला पहिले ओका खरीद लिया जाए, फिर अब्बे चाट समोसा जलेबी जौन मन कहे खावा जाए। चलो अच्छा चल, पहिले तोर सफावै खरीदवाई देई। हाँ, चला काका, कौनो बढ़िया दुकान पर चला, बढ़िया वीआईपी वाला टोपी खरीदे के बा। हाँ, यह दुकनिया बढ़िया बढ़िया साफा तो देखात बाबे सुखा, देख, यही मा से पसंद कर, कौनो बढ़िया खरीद ले यहीं से। हाँ हो काका हो, देखा एकदम सब दुल्हे वाला सामान बा यह दुकान, बड़ा मस्त मस्त डिजाइन के बा। लावा चला यहीं देखा जाए पहिले। हाँ बतावा बुढ़ऊ दादा, का चाहिए हो? अरे भैया, यह दुल्हा के टोपी चाहत रहा हो, देखाओ बढ़िया बढ़िया डिजाइन तो। हाँ हाँ, दुल्हा के टोपी, मौरा, साफा जवन कहबा तवन देखाई देब, एक से बढ़का एक डिजाइन बा हमरे लगे। लेकिन बुढ़ऊ दादा, ई बतावा हो, ई बुढ़ौती में राजू कहाँ ठिकवाई लिया बियाह? 80 साल के होबा कम से कम राजू, यही उम्र में बियाह करे जाता है। अरे सारे, हमार बियाह नाहीं ना है, हमरे सुखवा के बा, एकरे साइज के सारे देखावा। अरे ऊ हम बियाह करब बुढ़ौतिया में, तोरी ऐसी की तैसी। अच्छा अच्छा, वो पीछे जौन खड़ा है भैया, उनकी ताईं देखाए हुआ। हम तो कही अपनी ताईं लिए आया है। ला भैया, हमरे साइज के देखावा बढ़िया, तो एक से बढ़िया वीआईपी वीआईपी डिजाइन देखावा। हाँ, तने पहिर के एकदम हीरो लागी, हीरो। हाँ भैया, देखावत है, देखावत है। अरे हमरे लगे एक से बढ़ के एक वीआईपी डिजाइन बा। हाँ, ले हे, ई वाला देखा तो फिट हो जाए तोहरे। लाओ देखी। हाँ छेदी काका, देखा जमत बा हो ई वाला? अरे भाग सारे, ई का सैंपल फैंपल करे वाला ना ले सारे, ई तो तनिको नहीं नीक लागत बा। अरे लिया भैया, ये का ना दूसरा देखावा। अच्छा तो ई वाला लिया, ई वाला देखा। हाँ, ई कुछ बढ़िया कलर लागत बा। हाँ काका, देखा ई वाला ठीक बा हो। हाँ काका, जमत बा बढ़िया मस्त। अरे भाग सारे, यह नहीं जमत बा तनिका सारे, मैचिंग नहीं मिलत बा को। अरे लिया भैया, दूसर देखावा हो, बढ़िया वाला देखावा कौनो। अरे भैया, कौनो बढ़िया ढंग के देखावा, वीआईपी मॉडल वाला, मैचिंग वैचिंग वाला देखा। तू तो अंट पंट ऐसे कानी का देखावत है उलूल झलूल डिजाइन। अच्छा रह जा भैया, तोहरे सबका देखावत है नई डिजाइन। हाँ, ई लिया, ई वाली डिजाइन देखा, अबहीं नई काल शोरूम से नवा डिजाइन माल आए बा, सूरत से मंगाए है। अबहीं आज तक का ई वाला डिजाइन वाली टोपी केहो नहीं खरीदे बा। लिया लाई जाए, लगावा, ई देखा तोहरे ऊपर एकदम मस्त जमे। हाँ भैया, लावा देखी तो, देखे तो ठीक लागत बा ई कुछ कलरवा। हाँ, ई वाला मस्त डिजाइन लागत बा, कहो काका। हाँ, ये बहिक देखा न कुछ बढ़िया। पहिर तो पहिर देखी, केस जमत बा तोरे ऊपर। ए भैया, ई जमे सबके ऊपर। वीआईपी वाला मॉडल आई, नई डिजाइन में आया है माल। इसमें देखो, ये मोती हीरा भी लगा है। और तो और भैया, मखमली रेशम का कपड़ा लाग बा ई। पहिर के देखा, पहिर के देखा, एकदम हीरो लगबा, हीरो। हाँ, रही जा भैया, देखी तो पहिर के। हाँ, छेदी काका, अब बतावा, ई वाला जमत बिया कि नाय? हाँ, सुखे बेटवा, यह अब एक जमा बढ़िया मैचिंग वाला लइ ले, इहे वाला बहुत मस्त जमत बा बे। अरे, यह वाली पगड़ी पहिर के जो घोड़ी बैठ के निकरबा बेटवा, तो पूरा टोला मोहल्ला में लाइट मारबा। हाँ, तो भैया, फिर इहे वाला पसंद आइगा हमरे सबका हो, इहे वाला दइ दिया जाए ना। कई रुपया के बा वैसे? देखा भैया, ई नवा माल आए बा, 2000 रुपया के बा। हाँ? ब्रांडेड माल भी है, अच्छी क्वालिटी भी है इसकी, कोई इसमें खराबी नहीं होगी। एक बार खरीद लोगे तो जिंदगी भर पहिरोगे। अरे भैया, जिंदगी भर टोपिया नहीं पहिरे के बा, एक दिन के काम बा, कहता जिंदगी भर सारे के पहिरे का दी के। अरे भैया, 2000 तो बहुत महंगा बतावत है यार, ऐसा ना लूटा भैया, कुछ कम धम ना करबा? ए भैया, अब इसमें कम नहीं कर सकते, नवा माल आया है। अरे बेटा, कुछ कम धम कइ लिया यार, बहुत गरीब मनई है ये हमारे सब, ये 2000 बहुत ज्यादा बतावता भैया, 100-150 रुपए मिला था टोपी। अरे बुढ़ऊ, 100-200 वाला माल देखात बा तू, हैं? 50 रुपया वाला बा हमरे लगे, बतावा देई? 50 रुपया वाला आइटम बा, हवा बाहर छोड़ाओ का माछी पाद दे उड़ी जाए। ओकर हमार कौनो गारंटी ना रह जाने। देखे ता सारा और बढ़िया और वीआईपी डिजाइन देखावा। हाँ, पैसा सारे का 100 रुपया, बस सारे भाग जा सारे, नहीं तो बहुत मारा भैया। अरे बेटा, शांत होइ जा यार, तू तो एकदम गुस्सा आई गया भैया। अरे भैया, तू तो गुस्सा आई गया झूठा यार। हम कहत रहन यार, 1000-1200 लगाई देते तो लइ लिया जाते हो तोहरे दुकनिया पर से, पसंद आई गए बा। हाँ भैया, 1000-1200 रुपया में यार दइ दिया हो। पहली बार हम बियाह करे जात है भैया। खुद करी ऐसी तैसी सारे। हाँ? हमारी टोपी पहिरा सारे, आज यहाँ परी ताई टोपी खरीदता। अरे भाग रे सारे सुखा, भाग, मार मार के आ गया। अरे मोरी मैया, ई कहाँ के मेहरारू आ गइन? अरे भाग बेटवा भाग, मटकी बा मुसरा लइके आए बारे, पकड़ ले तो बहुत मारे, भाग। ए जा सारे, तोरी ऐसी तैसी, भागा, कहाँ तक भागबा सारे? ए जा सारे, तोरी ऐसी तैसी। अरे मोरी मैया रे दैया, भागा काका भागा। अरे जल्दी आओ, तेज से चला, चल, पकड़ा है, काटे भाग जाता है। ओए, ओए मटकी, ओए, ओए, जल्दी ओए रहो। कहाँ तक भागी है सारे? अरे ऐसे मरे मरे चलाबे तो पकड़ भागा तू। उन्हन कहो भाग के जइहे, लुकाई जइहे। ए तो मटका का कारी। सबेरे चाहिए तो ना पिए है, भूखे पिए कैसे भागी, कैसे दौड़ी, कैसे खदेरी। अच्छा चला जल्दी से पकड़ा, नहीं तो उन्हन हैया काटे भागी जइहे। ऐसे ताका करबा बांदर यस। अरे चल ब्लॉक में, अरे सारे वहाँ जाता है। अरे रामा, अरे कतना और भागा जाए काका। अरे रामा, हमारे तो आप आवे लाग रे। आई जा सारे तोरी ऐसी तैसी। अरे बड़ी भाई हो, कहाँ भागी गए बाबा? आई सारे पकड़ मिल गए, पकड़ मिल गए, सारे गोड़ तो है सबका। ए काका, ई तो सारे बारवरिया पकड़ ले बगोड़ावा। ये हतिया खाए हुए बाहर आए पर अपने का पकड़ी है। ए जल्दी आ चुलबुला माई, जल्दी आ, पकड़ ले है सारन का। बाहर आ जा, आ जा चुलबुला, पाई गए। बहुत भगाई ले तोहरा सब, अब ना बच पाउबा। अरे मटकी, हमारे पिठिया पासे उतर रे, मरी जाब। अरे चुलबुला बाबा, तू यही है। ए मटकी, ताई का देखा था, नहीं उतर, नहीं था। करे है और ये टूटी जाए हमार। ए, पता है ये काटे सुखा। अरे बाबूजी, काहे मारत या हमारे सबका? कुछ बताओ बुका भवा। अरे का होइगा दुल्हन, कवन गलती होइगी हमारे सबका? ये मुसरा लइके मारे आया हा। बुढ़ाओ, तोहरे सबका वही समझ में ना आवा। चुलबुला बापा तोहरे सबका 2000 रुपया देहे मेहंदी लावे के, आ तोहरे सब मेहंदी के डिब्बा में भैंसी गोबर भर के दे दिया। मेहंदी के भैंसी गोबर? अरे दुल्हन, ई का कहतिया? मेहंदी वेहंदी कब हमरे सबका देहे रे बनवारी लावे का? अरे के कहत रहा भौजी ई सब तुमसे? अरे भाई पकड़ मिला है तो पलझावत है, तोहरे सब झूठ बोलत है सारे। अरे भैया, कौन झूठ हमरे सबका बोला था ये? कब तो हमरे सबका पैसा दे रहा मेहंदी लावे का है? भैया, हमारे सब अपने शादी बियाह में बिजी है, काम धाम इतना बा, मेहंदी लावे का हियाँ छुट्टी बा हमें। हमारे तो लागत बा दुल्हन बनवारी 2000 रुपया के दारू मुर्गा कहूँ पी के उड़ाए हुई है, ऊपर से हमरे सबके ऊपर इल्जाम लगावत है, गरीब मनई के फंसावत है। अरे नहीं रे चुलबुला, मैं ना सारे झूठ बोलत है, सारा सारा झूठ बोलत है। आई बाबूजी, हम सब झूठ ना बोलत है, पूरा कहत है, राम दे गंगा माई कसम। अच्छा, हमहू कुछ कुछ डाउट होत रहा पहिले। 2000 रुपया ले जाए के उड़ाई दिया, ऊपर से कहत है, इन्हन बेचारन का फंसावत है। नहीं रे मटकी, ये ना सारे तैका बेवकूफ बनावत है। अरे भौजी, हमार बियाह चौपट करे के ताई सब प्लान बनाया है बनवारी। रह जा, अब हम तोहका बता